तोहार हम नाटक जानी। भुला गया, तुहिन कूदा रहा केहू घरे मा, बोली पूरी बतिया। जमाना जमाना की बात होत है। वैसे हमहू का समझत हैं। पहले अपने बाप इनका पर जिला ना, हमसे बुरा क्यों ना, गाँव पूरा जान ले। कस माई? का भैया, कहाँ गए रहे? अरे चला गए रहे गौना मा। तोहरे खाए वाए के सुधि रहत है कि ना? लखत लखत तब एक जनी ना खाई, हम तो खाई। भले जा खा ले। जात ही, लेकिन तू टाइम से खाए लेवा करा। हाँ, लखत रहे, जब ना आया तो खाई ली। तो हमका का लखत हू? तू अपन सबेरे खा पी लेवा करा, समझू? हाँ, अब एक जनी ना खाए यहाँ। जा, जा, लखत यहाँ। जा। घूमे निसर जाइए तो केतहु के सुधि न रहे, खाओ पिए के सुधि न रहे। कहाँ रहत है तू? अरे चला गए गौना म तनी। गौना म रात दिन रहत है हमेशा तू। खात पर सुध ना रहत, रोटी जुड़ाई जात एकदम, ठंडी होइ जाती है। तनी जुड़ाई जात कहबे, तो कबे बने रख उठी बाबा खा। आओ। हाँ। का हाल है? सब बढ़िया है बाबा। रोज बहुत चक्कर मारता हो, का बात है? अब का करी, चक्कर कहाँ मारी थी, यहीं तक कतवाई था। हाँ, वो तो ठीक है। नहीं, कहू फेरी देखत है भाई। अब कौनो काम हो सही ना रहा, अब यहीं थोड़ी शांति रहत ही बिना चला आई था। के हमरे पतोहू के नाम बताई तो? अरे उनका ना सुकून, मतलब हियाँ थोड़ा देखत ना है, चिल्ल पोन आया है। आगी घर आ है, बाबू हमरे ई कैले, ऊ कैले, दुनिया कहानी बताए रहा है। हाँ, वो तो ठीक है। तोहरे लगा तनिक बैठ जाए तो का हमका लागत अच्छा, तुहिन पुराइठ बचा है गाँव। हाँ, वो तो है ही है बच्चा। बाकी सब निपट गए। हाँ, सब चला गए संगी संगत। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। और? गनवा तो गा लेते यार। अब मजे मजे सीखत है। अच्छा। हाँ। यह जानता है, बढ़िया लागत ही हमका। ई हमार घर होत, यही जान ला, एकदम हम आराम से रहित। नहीं तो हमारा घर है, तोका काहे नीक लागत है भाई? अब बताए तो तू सब हा बूढ़ पुरनिया बतलाए के अलगे मजा है, समझत है कि नहीं? हाँ, वो तो ठीक है। सही कहत है कि नहीं? और कहाँ गए तोहरे बेटउन? हाँ, ई ठाई यहाँ खेते बारी मा भाई ये। ई खेते बारी मा। हाँ। जैसे फेटार संग आता है। नाही, नाही, वो खटियो कुछ बिछावा ना है ना, गाड़ा था, वो हम कहे थोड़ा चेंज कर ली। नहीं गाड़ा था, मेरे घर में का देखा? कुछ ना देखा था, धनवा वनवा व्यवसाय ना वैसे पड़ा है। हाँ भैया, ओसावा कभी ये पड़ा है भाई, ओसा ली कौनो तरह। भैया, हमरा जौन हटे छुट्टी ना है पावत है। कहा तही? हाँ। 8 बजे रात में ओसवावा आई जात। हाँ? दिन में ना पुवे का भैया? दिन में काम बहुत रहत, जानत ह, घर वाले देखेंगे कहेंगे कि जनता है आजकल। जाना भैया। हाँ। हमरे भैया जौन हटे लेट लपेट आवत हैं। हाँ। करीबन उनका 10 बज जात है। कबो कबो तो जौन हटे लेट हो जात हैं 11। अब आज तो छुट्टी में। हाँ। इधर कहीं होइए, कतौ गो होइए, केहू से मिले जुले। उनका छोड़ा, करे द ड्यूटी, हम वही ओसवा देब, काहे परेशान है? नहीं भैया, आज एकदम से पूछ ली, मतलब रहिए तो वही हिसाब से काम करब। पूछ ले, हाँ, फिर जब पूछाइन कहत का बताई। हाँ। हाँ। कहो, 10 बजे आई जाबे? हाँ, रात में चाहे जय बजे बोलावे। नहीं भैया, उ सब नहीं भैया, ये हमरा पूछ लेब तब फिर। एक आध जनी नहीं जागत रहन भौजी हरे, बस दे पकड़ावे भी नहीं चाहिए। का हम अकेले रह ना चले? तू कहाँ, तू थक गया बे, बैठा रहा तू। तो हाँ, नहीं भैया। उमर ना रह गया है। वो बतिये ठीक है, लेकिन अब बैठ के खा बस। नहीं, खात पिए तो आई हम। देखत हो भाई, 80-85 में आई हम। हाँ, हाँ तो। लेकिन यहाँ खा पिए के हमरे भाई ये कमी ना करते हैं, एकदम आजाद करे हैं, अब देह एकदम चलती है। हाँ, चले, चले, बचावा, लेकिन यह जाड़ा आवत है अब की। नहीं, जाड़ा खातिर तो करे ने। अब की हमरे दुल्हन जौन अटे कहीं, उ जौन पुरनकी रजाई रही, निकरवा को उसनवाई के। पैरा हम भरवाए दे। पैरा नहीं यार, तू यार कैसे खाता? पैरा कैसे? पैरा भरवावे तो दम रहे, बच गया। नहीं, नहीं, नहीं। गरमाहट रहा तो हम। पैरा रहे, पैरा नीचे बिछवा दे। हाँ। ऊपर से जौन ते गद्दा। नहीं ते अहिम घुसुरिया ना, जैसे कुकुरवा उकुरवा बनावते ना जगह, अहिम घुसुरिया करा आराम से, सुबेरे निकरा करा। कहो। हाँ। यार, आई का हम घुसुरिया? अरे ठीक है, का बचावे ला, जड़वा बचावे क्या है तो। जानता है बाबा? हाँ। मांस गल गया है, वो हड्डी बा, वो भखुरिया गया है। कब कहाँ से निकुर गया है, कौनो पता ना। हाँ, आ गए भैया हमरे। कहो तू, तो कौनो काम ना है ना? हैं? बहुत काम है, बतावा, करवा देब ना। नहीं, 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 तू हियाँ का करत रहत है यार, हम कहते ही। अरे यार, बैठबो न करी यार, का हम हथियारी लाग गया है हमरे? हथियारी ना लाग गया, हम ऊ जानते ही। सबके यहाँ काम भरदरान है, और तू गली गली छुछुआत है यार। सब काम निपटा ले है यार भैया, और बतावा। और सब ठीक ना है ना? कहत है गोरात, गोरात चला जाता, हम का देवी देवता भाई सही कह दे, हमरे लाए जौन हो बतावा कह दे। नहीं, नहीं, तो कौनो जरूरत नहीं है ना। ए बेटवा, यहाँ कब जैसे कीड़ा ऐसे नाचता है। हाँ। तो कहू दे बहुत देख। कहो का बात होगा? कुछ ना, बैठा है वैसे, ठीक है ना, सही लागत है, चला जा भाई और का। का हमारे घरे दुआरे का? ना, ना यार, हम कहते ही घरे दुआरे रहे के चाही। और एक चीज। आ यार, ई घर दुआर नवा। नाही, आपन आपन होत, जानते कि नाहीं? अच्छा। और दूसरे की ज्यादा घरे आए तो जानता है, बात व्यवहार बहुत खराब होते का, जान ले। सब समझदार है, ये है जिन खराब करा ना बात व्यवहार। उहे कहत ही अपने अपने घरे रहा। कितना देर भाई? अरे, जब अउबे जाब न करबे यार, तो कैसे बात व्यवहार बने, बतावत हा? अरे ठीक है, जितना बात ऐसे चलत रहे ना, तो आवे वाले समय में आदमी मरे न पहुँची है 4 महीने। सब पहुँची है, ठीक है। तो हाँ, जौन चाल चलनिया, इनका बूढ़ पुरनिया है, कुछ समझौबे, चला जाबे तो इनका बस। के बताए? खबरदार, अगर बूढ़ बुढ़ापा कहबे हमरे बाबू के तो ठीक ना होए का, जान ले है तू। तो हर बाप प्यार बुढ़ाइया है, हमरे बाबू थोड़ी बुढ़ाना है यार, तू बात करता है। अबे अखाड़ा लड़ लीजिए का, हाथ मिला ली भैया। हैं? काहे ऐसा तो है यार तू दोनों। लड़का हम कहते ही। हाँ? हमको का लगता है, घर कह दिया। अरे, ये लखत है, धान परा है, ओसा डावा, ऐंठत है हमका। हाँ, ओसाई कि ना ओसाई, तोसी सबसे का मतलब है यार? भैया। हाँ। कहा था 8 बजे, चाहे 9, चाहे 10, आई ओसवाई दी धनवा। उठा, उठा यार तू, उठा, उठा जल्दी। कथरी बिछौबे का? उठा, बताओ तही, उठा, उठा, उठा। रुक जा बाबा, अब भाई गद्दा बिछाओ। हाँ, उठा, उठा, उठा। यह ढेर देर बैठे हो याद करिहैं। हाँ, हाँ, खड़ा हो। जाए मया लागत है का? आया, हाँ। ऐसे ना आया, हाँ। ऐसे एक ही तू आया। एक ही तू आया, हम तो एक ही हाँ, निकल ले, जो निकल, निकल ले। निकल ले। मतलब कहो इस तरह यार, बेइज्जत करबे अपने बेइज्जत ना करते ही। चला निकला, निकला, ये का लखत हा? आ तू बाबू, ए बाबू, हाँ। तू कौने कौने प्रकार का आदमी घरे बैठावत है, पहले ही बतावा तू, आए? का बताई बेटवा, आ जात न जैसे जोग जात है ना इन घर से हमरे। ले रहा, धई देख रहन दूठी बस, दुमड़िया दे होते एकदम चला जाते नो ये। अब वो होबे करे। इनके सबको बाबू जानता है? हाँ। इनके सबको नेत गंदी है। अरे हम तो घरों तो ना बोली, तो हम तो कबो जाई, हिम्मत ना जाई। अतई घर दुआरो देखे रहा कर, अगर बाबू मान ला हम कतो एहमुन ओहमुन चला जात ही, आ तू बदलाइन में व्यस्त रहत है। नहीं, नहीं। आई कान क्या घर का इतनी देखत रहन है? वह तो महू कब बस कहते, नहीं कुछ नहीं। रहन हो, लौंडा हटे, लेकिन ज्यादा हम यहाँ ऊपर न करिए, बात खत्म। तू हियाँ जिन बैठा कर, हाँ, बस। तू ही माड़ा हम चल के बैठा कर बताई। ठीक है। हाँ, हुआँ आवे, घरे दुआरे कौन जूते आवे के? चलो ठीक है। और रही बात एका धान, हाँ। धान अब चलते हैं ओसवा ले, परेशान ना हुआ। ठीक है, फिर देखित कौने बहाना आवत है। हाँ। रोज जब आइए, ए भैया, कहू दाएं उनका देख चुका है। आवत नहीं चल लखत ऐसे, जैसे भैया उ लखत रहत हैं, कुछ पेड़ों में फरा हो, जैसे बांदर लपकत रहत हैं चंद के। वैसे लखत रहत। नीत गंदी है बाबू, जानता है। कसो? हाँ भैया, का हाल है? कौन से लौटे? मनोज खिया रहे यार। खूब मनोज खिया जाता है लेकिन। का करी, आज छुट्टी है, आई गवा बैठे रहा। उनके बाबू रहन, लेकिन आई गवा तुरंते कहीं से उठा। गौनों में तो है खूब चर्चा, लेकिन होत बा जोरदार एकदम। मनोज खिया जा, जा, उन्हें मेहरारू कहाँ बतलात है। अरे ठीक है हो, का दिक्कत है? हैं? केहू मुँह थोड़ी पकड़ पाऊ। लेकिन गौना में जौन सब कहत हन सब। कहा है मेहरारू से लेकिन बतलात है कि ना अच्छा उनके? अरे बतलाए लाए हाथ बतलात ही का, हम जे देखा नीकी वहाँ लेकिन बहुत। अरे हाँ, है ये का। चला तोहरे मजा है। जे देखे सुने लाए रहे, वही से तो मनई बतलाए। ये तो है बात। और का होता है? बस कुछ ना, का होता है, का। हम जाती मनई हेरे जात रहे। नहा धोई के एकदम निकरा। हाँ, नहा, धान कटत रहन। चला ठीक है फिर, हाँ, चली हम। चलती मनोजवा से हम बताई ते, इनके बहुत ज्यादा होइ गया है ना। हाँ? अम्मी, तू हियाँ बैठी है, चला खाना खाई ले। आवे दे भैया तो खात ही। अबे भैया तो ना खाए बा। चला खाई ले, बने यही। तो फिर चला निकाला, तू खाई ले, हम खाई ली। तू चला खाई ले, हम ओए इहे तो खाबे। ऐसन परी रहबू तो पक्का? हाँ, जब ओए इहे तो खाई ले। चला। लखत रहे कहे आई जातन तो खाई, खाए नान बेटवा बे। कसो? हाँ बाबू। कहाँ ई घूमत रहत है, निकर जात है, तोका 2-3 घंटा होई कि निकरे? कहाँ रहा? मनोज के बाबू के लगत बैठा रहे। उनके लगा का करत रहे? अरे बूढ़ पुरनिया हन, तनी बैठ गए। अइये खाए के सब लखत हाँ। अरे भूख ना आया है, खाबे करब का। भूख नाही है। अपने दुआरे मोहारे रहा, दुनिया काम है नाही, तो जाए हुआँ उनसे बतलात रहतन, न जानी का उनका कौन काम है। अरे ठीक है। जा खाए लिया, लखत रही कब से। खाया? हाँ, हम तो कब भय खाए हैं। आदत खराब ही है इनके सबे के। बाबू। हाँ? एक काम करा। का? दुआरे कौनो लौंडा जिन बैठे दिया करा, तोका बताए तुम। नहीं बेटवा, बिल्कुल नहीं, बिल्कुल ही जान ला कि अब एकदम पाती न खूर के पाई, ये जान ला। कौनो मतलब ना, इनका अपने अपने दुआरे रहे, का दिक्कत है? सही है। अउ बाबा, का हाल है? ठीक है बच्चे। का हाल है संजय? बस सब बढ़िया है, अउ का होता है? ठीक है। सब बढ़िया है एकदम। धान उन निपटा ले, हाँ? हाँ, धान उन निपट गया एकदम। हमरो है, ये थोड़ के बता है भैया, ओसावे खातिर। हाँ। बाकी सब निपट गया है। अच्छा। हाँ। और प्रताप, का हाल है? यार, हमसे का पूछता है यार, उनके हाल चाल? आवत हैं तो रोज तोरे खियाँ, दुइ दान, तीन दान दिन भरे में। आवत हैं हमरे खियाँ रोज? तो? आज तो हम देखे अपने नजर से आ रहे हैं, तुरंते हम बहिया दे, तोका बताए थे। रोज आवत हैं, गाँव में दुनिया की चर्चा फैली है। आवत हैं, ये जान ले कि रोज तब भौजी से बतलाबो करत हैं मैया। नहीं, ये तो नहीं देखे, लेकिन ये आवत हैं, फुसलाइए, बढ़िया से बतलाइए, कहिए, "बाबा, तोहे लगा बैठी त ना, एक से एक हमका जो है दिमाग मिलत रहत। अच्छा बुरा का होता, का नहीं, लेकिन हम ही नहीं जानते कि कऊ तो कर।" ओए भौजी के चक्कर में आवत हैं, बतावत हैं। ओहो हो। तू बाबू जौन अटे, उनका मना ना कर सकते। का करत रहत है घर में, हम कहत ही। तू का करत रहत है? तू ना देख पउते, हम कहत ही। अरे मान ले हम भैया कामे चला जात ही, हम का दिना रखावत ही का घर आया, पहले ही बतावा। बता देत ही अपन, अब हमें एक चीज कहत ही बेटवा, चली भैया राम से कही का उनका कि अपने लड़के को संभाल ले, नहीं तो गोड़ हाथ एकदम से जान ले बलवा दे। बाबू। हाँ। तोका हम बता देते ही, अब तू चाहे ओकरा माना या ना माना, हाँ। अगर हमरे दुआरे आइ गएन, हाँ। तो इनके हम दोनों गोड़ तोड़ डाउब। एकदम से तो नहीं, गटई काट दे, जौन हो तौन देखा जाए, थाना पुलिस से लड़ ले। हाँ। एक दाई पहले उनके बाप से चल के बता दी। पूछ ले भौजी से पहले, हम कहत ही। अरे, ई सब कौनो बात किया यार, हमरे खियाँ आवत है, हैं? गाँव में और कतौ जाए, हमरे खियाँ जिन आवे। हमरे कुछ समझ में ना होता, हमारा लागत है इज्जत जाए माटी मिले। और का करवैया है तू? हम तो भाई बता देत ही, हमके गाँव में बेइज्जती होत बाटे, अब जौन समझा तू सब उहे करत जा तू अपन। जाए के उनको समझा के आवा, उनके बाप का, हम इनको समझावे चलत ही, इनका हाथ बता। चला बाबा, हम जात ही फिर। अभी जान ले बेटवा कि तुरंते उनके घरे जाब। जा, बता दे घरे होए तो बहुत कुछ होए। हमरे घरे में अपन लड़किया भेजत है, पकड़ नहीं सकते, थाम नहीं सकते लड़किया अपन। हम तो बता देत ही, और हमसे का मतलब इन्हन सब रहन। रुक जा, ओ वही तो राम खान अपनों का। कहाँ गओ? हियाँ बा। का बा? कहा थे ऊपर तबो का करे हियाँ आवत, पहले ही बतावा। का बा, पिचाल होता, सुनत ही। पिचाल होता है? हाँ, और का बा, बताओ तो हमें। तू हमरे नाकी माछी बैठावत जा, और कुछ ना करती है। का भवा? हैं? का भवा, बताओ बे? का करे तू बतला तू? तो का भग के दुआरे आइ के भगा दी का? एके मतलब तो आज से है कि हुइयाँ आवे हमरे दुआरे, हैं? अच्छा, सही के धकी है, केहू आइ के दुआरे दू बात बतला लीन, का होई गयो? नहीं है। तोहरे शंका भूत समान है और कुछ नहीं। शंका भूत उनके समान है, उनके भूत हम आज का आज उतार देबे। का उतार देबे? हाँ। तोहका सबको न कुछ करे न धरे के, तो बोल बतला ले, बस उहे है। काहे बोलू बतलवानू है? काहे न बतला, केहू दुआरे आके भगाए न देबे। बहुत तू बात व्यवहार बनवा तू। काहे ना बनाई? सब बाटे घर में तो नहीं बोलतू प्रेम से, उनसे बोलबू तू। नहीं, तोसी नहीं बोली प्रेम से, दूसरे से जाई बोले। शंका करत है ननहू के। शंका नाही, आवे हमरे दुआरे बताई। हैं? का करबे? उनका हम गोड़वा हथवा तोड़ दे ससुर के नाती के। तू सब फालतू ही करत है काम बस और कुछ नहीं। अबहीं संजवा आ रहन है, सारी बात बाबू लगे बैठा रहन, सब बात बताई हमसे। ई सब कोनो बात यटे? हाँ, तो ऐसे संजवा पिचा लिया है, ऐसे तू सब पिचा लिया है। पूरे गांव हमार बेइज्जती होत या, ई बर्दाश्त से बाहर हो जाएगा, जान लू। केधर बेइज्जती होता, के बेइज्जती करता है, जे पिचा ली हुए, उहे करे। गौनम जाबू ना, तो ये करिखा से लाग जे, जे तरह बतावत रहन हमसे ऊ। तो होका ज्यादा पिचा लावत है, करा हूँ तू। तो अपने मन के भया है ना, तो काम सुधार दी थे, घबरा जिन, उनका सुधरबे करे ससुर का हम। इनका सबका जौन हटे, अइया अइया बिटिया पतोह देखिए, इनका जौन होए तौन हम दिखा देब आज इनका। का सबका जौन हटे, ये होए भेजिए हुआ। कहो भैया राम, कहाँ हो? ए भैया राम, बाहर निकला हो। कहाँ बाट्या? बेटवा के भेजब्या? का बा हो? का हो? का बा? का तई? लड़किया के भेजिया पतोह के देखा बिना मेरे हो। दिमाग जिन खराब करा, हम कौन लड़किया भेजे है तोहार पतोह देखे मेरे? नहीं तो ई बतावा, वो रोज 20 दाईं जाता हमरे घरे, हमार कुल इज्जत कटवा दिए, नाक कटवा दिए का? अरे। नाक बड़ी जुटी बा, कहाँ देखे तुम्हारे नाती की जौन यह रकम कहाँ बकता ही के यहाँ? वो संजय आ रहे नो बताए गए। संजय बताए के गए, तू अपने मुँहे अपनी पतोह को बेइज्जत करत हा। हम शायद ना जानी। ई कौन पिचाला तो ये है? कौन पिचाला? बुढ़ा गया, ये पिचाल करे आया है तो। एक चीज बता दी। हाँ, बता दिया। अगर अब की धराई गैन, ती जान लिया गोड़ा भूसा करा दी बोल के। ए, मुझुना ऐठा जिन ज्यादा, पहले बताओ कब तू धरे पकड़े रहा है? आज देखे आज। अरे का देखे है? हमरे घरे का करे जात हो? का करे ताकत आ? का करे हमरे घरे दुआरे बीत जाए? चिल्ला जिन, आराम से बोला, समझा, बिना मतलब का गांव बेइज्जती जिन करवावा। समझ गया? है अपन बेइज्जती करावता। कहो लड़किया के न रोकबे जबरी बतलावे फिर। का लड़किया हमार करता है बताओ, का शादी बियाह ना भवा का? चल दुल्हन तो काम का तई, हम बिना देखे, आँखी से देखे बिना नहीं आए। का देखे आँखी से बतावा हमका? हम बैठा रहे, इनका का जरूरत है? जाए ना मर्जी जाइए, हमू लकिए, हमू लकिए। जे केहू आवत है, ये कहत है, गौनम शोर होता है, ऐसे, ऐसे। बोला, कहाँ बा प्रतापवा? बोला। एका हम 20 दाम मना कीन के अपने दुआरे रहब कर, लेकिन ई उड़ दे ना। अरे, गाँव देश में केहू टहरत करकट पतो है, तनी नारू ना ने क्या हमार नती वाला के नोचत बा। जाने कोई मेहरारू ना ने। उहे त हम कहत हई। 110 मेहरारू करे बाटे, का करे तो है पतो। चला आराम कइले। अरे हम यहीं कह लेब, हमका आराम करे के है का? का करे उनके किए करे, मनोज किए। का भा? मनोज के बाबू आए हैं और लइके। चलो बुलाओ ता तोरे बाबू। पतोह का हमरे घरा का करे जात? तू ना क्या के घरे अरे हियाँ पहले तई। का भाई नाटक मचाए यहाँ? ये कहत हाँ कि का करे इनके दुआरे जात है? कहत हाँ हमार पतोह देखे जात है। बोला हो, बोला, बोलते काहे नहीं? चिल्ला जिन, ठीक है। ए मुलखा। जात है ना, और का करे जात है? पगला शांति, आराम से बात करा। हमरो गाँव में इज्जत ही है, समझ गया कि नहीं? अब इज्जत करे पे लाग हुआ तो उहो बताए दिया फिर। हम एक चीज जान लिया। हाँ। आखिरी बार बताओ, आवते फिर आऊ न भाई। यो ना, जवन मर्जी कहे तौन कहला, अपन हाथे अपने लगाम लगावा तू। अपन बुराई बदनामी खुद अपने मुँहे तू करावा। अपने मुँहे। ए, कहत हाँ कि तोहार बेटवा जो उहीं से अल्लात आवत हाँ, भैया राम, भैया राम, तू अपन बेटवा छोड़े यहाँ दूसरे पतोह देखे बरे, का करे जात है उहाँ? गरहे इनके दुआरे? हाँ, जाए दुआरे जा, हमका अपने दुआरे के आइयत का बहिया देबे? कहो। दुआरे बैठन का बुराई है, का करत रहे? हम लूट लीन घर तो है। हम ई कहत हई। तोहरे लगत बैठे रहे खटिया पे, घिल के रहे घरे में। ठीक है भैया, अगर नहीं मानता ना, एक चीज जान लिया, जो दिन धरा पकड़ा ये रो दिन लाओ सामने इनका भूसा कह के आओ जात ही घरे, दुल्हन समझ लो। हाँ, समझे जा। भूसा कइ दे नहीं। के पतो देखे बहुत सुंदर ज्ञान के पतो। ए पगला, तहाँ तोहका बता दी, बुढ़ा। लेकिन हम कहत हई, वो पगला चाहे उछिन्न हो जाए, तोहका का जरूरत यह है कि उनके दुआरे जाए के हमका बताई दे एक बात। माई तय इनका समझाओ, एक आदत। अपन मेहरारू चाहे दिन भी बतला, चाहे रात भी बतला, का जरूरत है क्योंकि दुआरे जाए? जबरदस्ती बियाह करा दी, ये जान ली। हाँ। हमका वो पसंद ना है। पसंद ना में का करे, का करे हुआ कहू समनवा जब लड़कियां देखे गए रहे, काहे कहे कि हाँ बाबू ठीक किया है? अरे सबके मामा, अरे अब जैसे कहन शेरे को थप पसेरी धरबे त का करब, डेराए न जाब। देखत है का? देखत यहाँ? तो तोहका वही का जरूरत रही पूछे के? मने अपने घरे आके पूछत है। हुआँ सबके कहन हियाँ मतलब जौन हो कह दे, फंसा दे और का। देखत यह है का? अबहीं फिर जान लेहो, हमरे क्रोधे लागत है। का भाई बाबू जान तोहरे फंसे में। ठीक है, जौन होइ गया, होइ गया का। अरे, जा जिन ओकरे दुआरे आज से। अरे ना जा। हम कहत ही बियाह शादी होइ गया है, जौन तोहरे बियही रही, तोहरे आए बा, हाँ? का जरूरत है तोका दूसरे के दुआरे उठे बैठे क्या? ये बेइज्जती करोगे, बुराई करोगे हमार तू? अरे तो बुढ़उआ के लगे बैठा रहन का, उनके पतोहिया के लगे रहन का? हम कहत ही लाख के बुढ़ऊ के लगे बैठा हो, लेकिन गांव देश दुनिया कहे वाला बहुत कुछ अंगुरी उठाए सकत माई। उठाए तो सकत तो ना जाते कि हम दुआरे बैठे थे, कि दुआरे तो बैठे थे, तू जाते जग रही कि घर में घुसुर जाते केहू के? तोर कहे के मतलब का बा रे? बतिया का बा? मतलब का? लड़के ऊपर आरोप लगावत ना झूठी नहीं। बैठे तो रहे का, हम नोच लीन केहू को। बैठे के शांति जब इतना फौरे रचा जात है, ते बुढ़ऊ के दुआरे न जइहें, इनकर बेटवा पतोह के दुआरे न जाए। हमका बता जा, केहू के अपने में बीतत होए, तो हम मान ले कि हमार बेजह कर बुढ़ाई के हम के दुआरे ना बैठते, अरे, लेकिन हम कहत ही इनका जरूरतिया का है? जाए जिन तू। हाँ, ना जाए। अपने दुआरे रहे। अपने कहाँ रोक लेत है, लेकिन इनकर बेटवा जे हमरे दुआरे आए, तो हमारा गोड़ टूट जाए। उ ठीक है, हाँ। हम मानत ही, लेकिन हम इनका हमें नहीं दाब सकी था, समझू, हम सबको मुँह ना पकड़े जाबे। नहीं, अपने के दाब। और जाया जी आज से। चलो। हाँ। बुढ़उआ के लगे जिन जाया। बुढ़उआ के लगे जिन जाओ, और नहीं कहाँ। चलो। आ जाए चढ़ के ओरहन दे। जाने? हाल ये है। का जानी का कह डारी है, कहा तहाँ जाने रहे, जाने रहे। अरे, त का कह डारी है, का जौन ते बेटवा के हमरे मारी है, त हम छोड़ देब का? मारा बोला जाई। हम ऐसे खुद ले जा रहा। बहुत। हाँ, यहाँ इहाँ दुआरे हमका तिकड़ी बतावे। हाँ। का करे जात है दूसरे के दुआरे? तो कहीं अच्छा ना लागत हमरे साथे? तू आपन काम करा, ढेर ज्ञान हमका जिन द, ठीक है? मूड ओइसे खराब है। भाग घर में। ता मूड खराब है रहे। जा ना भाई, पाथब तो हा मुँह। आए हाँ, ज्ञान दे। चलता ही आज क्लियर कर ले, देखी अगर केहू ना होइहैं ना रात के अच्छा। हाँ? कहत ही, तोसे कुछ बात हम करवइया है। कहा? का भाई तोहरे लगाए हैं बुढ़ऊ, पूरे गांव उल्टा सीधा। बुढ़ऊ हरे यहाँ सब पिचाली। अबे तनिको बातो सही से ना है। आखिर हम तोहका कहे का, कुछ कहे? कहे कुछ नहीं, वो जौन संजय यहाँ ना, महा पिचाली यहाँ, हम छते पर रहे हैं, बैठ के जौन है खूब गढ़त रहे हमरे बाबू को और इनका के। अच्छा। नहीं आग लगान, कुछ तिकड़म लगान है, तब या बाबू का। ई सब गलत बात या, लेकिन ना, बैठबत करत रहे का, हम तोका उठाए लई जात ही। नहीं, आग लगाए, आग लगाए, ज्यादा चढ़ जात हैं दोनों जने ना। अरे, तो हथवा गोड़वा हम सन कह देब, हमें मनई न वही, इहो बताए दहू हम। बोलत बतलात देख लेहन, तो आए न आग लगाए देहन कि रोज रोज आवत हैं तोरे के बतलाए रात बिरात अइहैं ना, तो बताए दहू उनका कि पंगा न लेना है, जानती है का होए ना। हाँ। का बा? फिर आई अइहैं। का बा होता है बा? कुछ ना, का होता है का? का बा दुल्हन? कुछ ना बाबू, कुछ ना, तो ऐसे खड़ा है। वैसे खड़ा, जब घर में केहू नहीं तो का करे आया भाई? बगैर केहू के रहे ना आया ही, लूट लेता ही, खड़ा तो वही। आय? अबे तोरे बाप से मिल के आवत है। हाँ? का करे चाहता हमार ब्याह? मारब ना। तब? मारब ना, जैसे हो सब एकदम ताव दिखाए है ना, आज तू रंगे हाथे पकड़ानो। का हुआ इज्जत लूटत पकड़े है यार? आय? ये का करता हो तू, हैं? कुछ ना, का कर हैं? इनके बाप के सामने। तू हियाँ का करती है? का करते? कुछ ना, खड़ी और चल घर में भाग, घर में भाग। इनके सब कुछ ज्यादा ताव रहा। तू हियाँ का करेगा? और रुपया? हैं? बाबू! मार सारे के का? मार सारे का रंगे हो। पकड़ा है सारे। रुक सारे के। एक काम कर बेटवा, इनके घरे चला तुरंत। इनके घरे तुरंत चला। हैं? तुरंते चला इनके घरे, ई लगते चला। आज इनका हम सबक सिखा के रवा। आज बताइए, आज इनका ससुर का आज हम की का में मार दे रहा। इनहू सब पगलाइ गा हैं, एकदम बेइज्जती करावे लाग हैं ये सभी। और कुछ नहीं, का जनी का करत हैं ई सब। कहाँ रे? चल। वो तो आज इनका बताई, आज इनका हम तोड़ जाऊ भाई। लाठी दे बाबू, इनका मारत मारत आज इनका। निकल बाहर। निकल बाहर। हैं? पहले। हैं? रुक जा। बाबू, हमका ना बताई। का बताऊ क्या है मुरा पहले? रदल लाठी। धर लाठी ना है भाई, ये ए, निकुर के अगर आया तो। धर दे पहले। दोबारा। सुना, ए जवन खरगोश कूदत है, हम तोहका खूब जानी। बस करो ना, धाई दे। खबरदार से, हम वहीं से देख भाई तोहार खूब हम नस्ल जानी छनी, आ तू बड़ा चौधरी भा हा, ठंडा पानी से नहवावा गया हम माघ पूस में, कमती तू रहे है। बस करा, बस करा, बस करा। हाँ। अलग किया। इनका समझाई लिया, बस। हाँ। हाँ, इनका समझाई लिया, कह दीन, बस। जितना हाँ, इनका समझाई लिया। धरत तू लाठी। हाँ। जौन तोका एक दाँव समझाओ जा, तो समझ में ना आवत है ना, हरामखोर। रुक जा, फालतू न बोले को। ए दुल्हन, तू हियाँ बा, तो जाओ, कहाँ जाती है तू, हैं? काहे के ना हियाँ? हैं? तू सब जौन मर्जी गऊ, हमसे खराब आदमी न पउबे, जान लो तू। ए, का करी है? जौन होए पहले बात बतावा पूरी। पीस के पी लेबे उनका। पीस के पी लेबे। हमरे दुआरे का करे गए हैं? हम कहा तो हियाँ आवत। जब केहू ना त काहे गए बतलाए? चाचा, ये सब फालतू पगलाना, कुछ ना। देखा? के? देखा, बदल शांति रहा। पहले, पहले बतला, का बात रही, का बात भई रे? उहे जौन आ रहे हम गए, उहे पूछे का वाई करता हाँ, बस इतनी बात किया, पूछ लिया। अरे देवर हन, मान ला खड़ा हो गए लगे तो का हुआ? ये सब काहे कहन है, काहे बतलाते? धरब। चुप रहा। एक दान निपुरुन जाबे। ज्यादा टेटा जिन, ज्यादा बस टेटा जिन। इज्जत करता ही चाचा तोहरे, बस जान ले। हाँ। बात समझे, हाँ। तुरंत मारे लागे। हाँ। एक नान बाप पूत। हाँ। एक हाथ एक नान जौन या ए, बात समझे। ए, मुँह में डाल दे भाई तोहरे। रुक जा। ए, एमू लावा। हाँ, बोला। एमू सुन ले। हाँ, बोल बे। अबहीं हम पुराण खोले लागब ना, तो मुँह में करिखा लाग जाए तोहरे। हाँ? मुँह जल के है, पहले अपन आदत सुधार ले। हमका एक चीज बतावा। नहीं माई, रुक जा। हाँ। भुला गया, भुला गया, तुहिन कूदा रहा केहू घरे मा, अब बोली कुल बतिया। जमाना जमाना की बात होत है। वैसे हमहू के समझत हैं। पहले अपने बाप इनका पर जिला ना, हमसे बुरा क्यों ना, ने गांव पूरा जान ले। हाँ। देखो बेत लाठी हाँ। हमहू जानी था। जब वो कहत यह, अबहीं हम अगर पुलिस बुला ले। बुला पुलिस का, बुला दे कि कितनी बड़ी ताकत की है पुलिस, बुला। ठीक है। पुलिस बुलाओ वाली बात करबे ना, तो बुला लेबे, नहीं देंगे गवाही। अंदर। कहूँ उल्टा चोर कोतवाल के डांटा है। बस तू सीधा है। कितना बड़ा चोर है, हम खुद जानी था। आज बस करा। मारे तू हमारे बाप के बेइज्जती करता हो। काहे बरे मारे हमरे बेटवा का? हमरे खिया दिखाई, अगर हम गलत रही तो तू हमका मारा। हमरे खिया का करे गए? एका जान ला, देख लिया, भुला जाबे। मरबे हो। एका जान ले। का करे आया हमारे हम पूछे तही जौन ओका साफ साफ बताओ, हाँ। तू का धर्या पकड़्या हा दुल्हनिया, तय बताओ, हियाँ आओ तय पहले। या रे बताओ। तोको बताई कोई नहीं। अल्लाह जिन, खुद तो है हम नाटक जानी था। हाँ, खूब जानी था। बाबू, आराम से। हाँ, रुक जा। आराम, हाँ, बैठ, बैठ, हाँ। बैठ से बताई। हाँ। हाँ। हमें सहुरा न लीले तो तेल। अच्छा, बस करा, बस करा। एक एक क्यों कुछ मार दवैया है, कान का तू बोल के, हैं? लाठी लग तू आए, हमारो डइया, चले न पवैया, रजाई फाड़ बांध। आराम से। चुप रह, तू ही सब गलत करे ना, काहे मारे हा? हम सब गलत तो कौन करे? सी बतलाई क्या? हम थोड़ही। हम कहा थे पूछे आ रहे हैं, का करे? देवर हन खड़ा हो गइन, भगा दी अपने दुआरे से। हाँ भैया, जे हम कहते, काहे बतलानू हो तू, हैं? गलत करत देते हैं। अरे तो भाई रे, शांति रहो, इनको हम बताओ। रहा, उनका रोके रहा, वो नहीं हाथ उठावत है भैया। हाँ। मारे अपने दुआरे, अपने दुआरे मारे हमरे। हम कहते समझाए ले, हम तोरे दुआरे आओ, तो तू हमका जिन जाए दे हो। हाँ। हैं? यो समझ। अब निकल लेंगे से। निकलत ही, लेकिन इनका बरजला है। लास्ट बार बतावत ही, ना पउबे, ना खोइ देबे तू यार इनका। ओ, ना हाँ। तोहका खोइ देबे, हाँ। तो बता देत ही। अगर झूठा फिर नासा होइ जाए, हाँ, हमार अगर खून खो लिया, हाँ, तेका जान ला फिर बहुत बुरा होइ जाए। हाँ। इनकर खुटवा एकदम नाश हो जाए, बूड़ जाए। बाड़ा यहाँ ना, हाँ, बाड़ा यहाँ। कुछ भी हो जाए, खूने धारा मार देबू तू। वो न दे। हैं? मारा इधर देखी ले, मारा। अब निकल ले, दुल्हन लिया जा इनका। तो समझाओ जाए, तू और पगला थे। बस दुल्हन, अब तू बोलू जी। चल बेटवा, चल। चल घरे। है? लिया जा, भाग जा। बात तू बोलू जी, तोरे बाप का बोलाई के बताई। हाँ, जा, बोला जा। बाप का बोला ले। चला। तू सब ये देखा हो, अबे आए हैं यहाँ। तू कहा क्या कुछ बात ना, नहीं, चला, चला, बता। एक मारा हम अपने के डांटे बोले। हम सिर्फ पूछइन गए रहे, का वाई पंचायत होती है झूठ फुरक। तो का करे तू पूछइन चला गया है? का भो हो? या, गलती, या, या। मारा ही तू तमाचा। रुक जा, रुक जा। का भरे? का बात रही? कहाँ, का बात? का त भिड़ाए है? हमका आवाज सुना, हम दौड़ के आए, हमके का नहीं, नहीं, का तू बताया है उनसे, का कहती मनोज से और उनके बाबू से कि प्रताप बैठत है, उठत है इनके तोहरे दुआरे? हाँ? ये का भाई, तू चल कर से रहते? हम कहते तू के दुआरे ना बैठते का? नहीं, हमका बताएन तो हम बताए दी नहीं। का वो तो बताएन हो। का बताए, हम सिर्फ ये कहे तो उनके बाबू के लगे बैठा रही ना, कहे तो कि भाग पूछो ना भाई, तो सिर्फ पूछो भाई, हमके मेहरारू सुन के बतला जाता है। कहा का करी? अरे तो मजाके में गदेला है तो जोड़िए समरू कहे तो उसी का तो और बतावें। हम बता दिन जाए के हैं। तो तू पीछे कर तू, आज के बाद ये दिखाई गया ना। इनके कहा जी? पेटे पानी ना पचाता है इनके। चला अपने घरे बताई हम तो का। बस! ऐसी कौनो बात जिन बतावा करा। अरे का हम कौनो ओस करे ही जौन बता दिन, हमसे पूछे न हम कहे वहीं रहे, बात खत्म। अब आज के बाद इन्हन के दुआरे जाया है। दलिद्दर है एकदम। बुढ़ऊ चार चौबला खेल के सब पन कई के नहीं आज आए हैं पद कर। अरे जा, ये चुप रहा। आपन ना जानते। होते ना, इहो बता दे। जा, जा, शांति रहा, तू अपने दुआरे रहवा कर, बस हम का जरूरत क्या है के दुआरे जाए ना, कुछ मतलब नहीं। वह हाल यह है। मूड फोड़ा डावत जाते। जा घरे मा, दिमाग खराब कर दे।